ए जीजी, हम कहत हई कब से चलो हमरे घरा, हमरे बिटियवा के हरदिया लागे वाला बा, लेकिन तोहरे लोग के जनी अबहीं तक आयु नाई। ना अबहीं मोटका जीजी आई, ना दखिनहा जीजी आई, ना दीदी आई, केउ जनी अइबे नाई किहू। और कब से हम नउआ से कहवाए रहन, पता नाई कहिस कि नाई कहिस, ई नाते दौरी दौरी हम आएन, हम कहन जाई हमहीं बलाए के लाई, बताओ। नाई बहिनी, नउआ आए रहा, नउआ कहिस, लेकिन नउआ कहिस 2 बजे तक लागी। अभी मड़उए गड़त बा, यही चक्कर में हम तनिका रहि गएन बहिनी। आइ गएन एक जने पहुना, उन्हीं के चाय पानी दिए लागेन, यही नाते तनिका दियर होइ गया, और हम जानबो नाई केन भाई, उनका टाइमियो बही बा। चलो जीजी, जल्दी जल्दी चलो, मोटका जीजी, उनका दखिनहा जीजी, दीदी सबका बलाए ले, चलत जाओ। नाई मुहूर्त निकल जाई तो का फायदा, पंडित जी 2 बजे के मुहूर्त दिए रही कि हरदिया लागे टाइम हो, तो बताओ हमरे अड़ोसी पड़ोसी नहीं आई है तो हमार दिया हम प्रोग्राम का करे रखे। नहीं, नहीं, चलो ठीक बा, बलाई लियो। चलो हम पहुँचत बाटी, तू तब तक बला के लाओ। ललका, तू केका बलावे जाती हो, इतनी दौरी दौरी मारी परेशानी हो? जीजी, तुही बलावे जात है ना, बताओ, तुहू के हमें बलावे के पड़त बा। लड़की के बड़ी मम्मी हो और तुहे हमें बलावे के पड़त बा। अब हम घरे घरे दौड़ दौड़ बलाई, तुम्हें पता बा ना। अरे का करी, हम जानती हूँ ना, एक ठो गइया जौन बान्हे बाटी, वो तो हमरे जीव के विपत्ति बा। वही के चली गन दुई मुठा हरियरा उखाड़ के हम कहन डार दी, नहीं 3 बजे वाला बा। अब बान्हे के टाइम हो जाई, बनवारी अब देखियो मार जी अब दुसवार करिए, चली गई, चली गई, चली गई। यही नाते गन दौड़ के लायन, तुरंत ने सो हम काटेन और काट के धई के आवत बाटी। हम कहन 3 बजे जौने गइया लगाई दे यहाँ दिया पर, और नहीं सजो के एक बूंद बहिनी दूधो नहीं दे। और दूधवा दे देत है, नाते तोरे घर यह सैतिया भेड़िया बा, चाय पानी खोई जात है, यही लालची और परेशान रहेन। ठीक बा जीजी, चलत जा, हम दखिनहा जीजी को दीदी के बला के लेके आवत बाटी, उन्हों लोग ही कहूँ हइया। दीदी तू कहाँ चली गई? हम कब से बलावत है दीदी, दीदी, जाओ जीजी के और दखिनहा जीजी को, चटकीला जीजी के सबका बला लाओ, लेकिन तू कान कहाँ हेराई गई? अरे ललका, हम कहूँ ये नहीं लोग का बलावही तो गए रहन, हम कहन देखे टाइमिया तू बाहर व्यस्त रहू, हरदिया हरदिया पिसवावत रहू, तो हम कहन तू बिजी बाटे, तब तक इनके लोग का देखेन टाइमिया अभी तक नहीं आई, तो कहन बलाए लाई, तब तक भौजी कहीं बच्ची चाय पी लो, चाय पी लो, चाय पी लो, यही चक्कर में होई गया दिया। अब कहन जल्दी दखिनहा भौजी चलो, नहीं ललका भौजी परेशान हुई हैं, अकेले हैं, ये भी मोटको भौजी ना आई है, ना चटकीला भौजी, केउ जनी ना आई है बाटू। अच्छा ठीक बा, आप सब जनी बतुआओ ना, अब जल्दी जल्दी चलो प्रोग्राम शुरू करो। जीजी, लेकिन हरदिया तो कन्याएं लगाई हैं, तो उन्हन का लगावे दो, हम लोग बैठ के यहीं से गाइब और का होई, हम लोग का कौन में काम बा? हाँ, और का, हम लोग का थोड़ो लगाओ बा, कन्या सात ठो कन्या मन तो आ ही ना। अरे दीदी के बिटिया बाटी तीन ठो, और दो ठो सुखे भैया के बिटिया वहीं पाँच ठो ये हो गई, और दो ठो उनका रंगीले भैया के बिटिया बा, सातों तो हो ही गए हैं। और कुल कन्या हो उन्हने खाते लगाओ ही बस। चलो ठीक बा, हम लोग तो बैठ के गावा बजावा जाओ और का करे बा हमरे लोगन का। तो चलो जीजी, यहीं अगवे बैठ जाओ जा, काहे वहरी जगहियो नाई बा, बड़ा तेज घाम होत बा आंगन में बा, इतना जगहियो नाई बा, तो यहीं हम लोग बैठ जावा जा, कहाँ दूरी बा। जी शुरू करो, शुरू करो जीजी, तू ही शुरू करो भाई, बड़ी बड़कवा हो, तू ही गाओ पहले। नहीं चटकीला बहिनी, तनिका तू शुरू करो, तू चटक चटक गाना गावत हो, हमें बड़ा नीक लागत है। चटकीला बहिनी, तू शुरू करो पहले। ठीक बा, तो हम पहले भगवान के गाना से शुरू करत बाटी, काहे पहली दाई गावे के बा, थोड़ा जौन भगवान का न्योता दे वाला, उहे गीत गावे के पहले शुरू करते, ओकरे बाद हरदी वाला गावत जाऊ तोरे लोगन। जा बहिनी चटकीला, बड़ा अति उत्तम गाना तू तो गावे जाती हो। हाँ, पहले सही बात ही बा, पहले भगवान के नाव होई के चाहिए, ओकरे बाद दूसर गाना। भेजा निमंत्रण आज बनी तेरी शादी में, भेजा निमंत्रण आज बनी तेरी हल्दी में। पहला निमंत्रण गणपति जी को भेजा, पहला निमंत्रण गणपति जी को भेजा। मंगल करन सब काज बनी तेरी हल्दी में, पूरन हो सब काज बनी तेरी हल्दी में। भेजा निमंत्रण आज बनी तेरी हल्दी में। दूसरा निमंत्रण सब देवों को भेजा, दूसरा निमंत्रण सब देवों को भेजा। कृपा करें सरकाज बनी सुहाग बनी तेरी हल्दी में, देवे अमर सुहाग बनी तेरी हल्दी में, भेजा निमंत्रण आज बनी तेरी हल्दी में। चौथा निमंत्रण पितरों को भेजा, चौथा निमंत्रण पितरों को भेजा, आशीष देवे हजार बनी तेरी हल्दी में, आशीष देवे हजार बनी तेरी हल्दी में, भेजा निमंत्रण आज बनी तेरी हल्दी में, भेजा निमंत्रण आज बनी तेरी हल्दी में। पाँचवा निमंत्रण अन्नपूर्णा को भेजा, पाँचवा निमंत्रण अन्नपूर्णा को भेजा, भरा रहे भंडार बनी तेरी हल्दी में, भरा रहे भंडार बनी तेरी हल्दी में, भेजा निमंत्रण आज बनी तेरी हल्दी में। छठा निमंत्रण कुटुंबों को भेजा, छठा निमंत्रण सब पड़ोसियों को भेजा, सब पड़ोसियों को भेजा, देवे आशीर्वाद आज तेरी शादी में, देवे सब आशीर्वाद आज बनी हल्दी में, भेजा निमंत्रण आज बन्नी की हल्दी में। सतवाँ निमंत्रण सब सखियों को भेजा, सतवाँ निमंत्रण सब सखियों को भेजा, मंगल गावे सब आज बनी तेरी हल्दी में, मंगल गावे सब आज बनी तेरी हल्दी में, भेजा निमंत्रण आज बनी तेरी हल्दी में, भेजा निमंत्रण आज बनी तेरी हल्दी में। बहुत नीक लग, बड़ा बढ़िया गाना रहा बहिनी। सब मिलजुल के गावा गा, बहुत रौनक लागे है। देखो केतना नीक, भगवान के गाना से शुरू करो, सब काम अच्छे अच्छे भगवान पूरा करिहैं। भैया बाबू, अगर आप लोग कइ हमार गाना, ई हमार प्रोग्राम अच्छा लाग होई तो आपन प्यार दुलार बनाए रहो और आपन आशीर्वाद दिहो। हमरे चैनल का ज्यादा से ज्यादा लाइक किहो, शेयर किहो, सब्सक्राइब किहो। नमस्कार भैया बाबू लोग, बहुत बहुत धन्यवाद आप सबके।